मजा आएगा ना भिड़ू। अरे बाप रे, साला बड़ा मच्छर लागत है यार जंगला मा। जेके घर मा चार चार ठो लड़का औलाद होय, अगर वहू बाप जौन आए धान काटे के परे, तो ओकर बुढ़ापा तो नरक ही है। आज के जमाने मा बाप माई के तो कोनो कदर ही नहीं ना जौन है। बहुत जौन है दर्शन करे, वैष्णो देवी गए, गया जी करे, बड़ा मन्नत मांगे भगवान के, उनके बहुत सुंदर लड़का दिहा। दिहा तो सूरज और चंदा एक रात में देखात है, तो एक दिन में देखात है। कभो के दोनों के मिलन नहीं होत है। कभो ना यहाँ कि चला बाप कार्ड कटवा ले, दूर दूर तक सारे देखात नहीं ना। पता नहीं कहाँ चला गया। हमका लगता है दीपावली है, महतरिया से पैसा सारे मांग ले होइहैं, गए होइहैं पड़ाका वड़ाका ला। रहा नहीं जाता। ठीक है, जा ले आवे, लेकिन हमारा तो जिंदगी नरक है। एक तो मेहररुआ वही तरह मिल गया है जौन है, और दूसरी तरफ हमहू का वही तरह है। जाए सारे, तो याद रखें कि बाप ऐसा मिला रहा ना जाए। यार चंदा भाई। हाँ, बोल सूरज भाई। यार चला पैसा वैसा लेके यार पड़ाका ले चला जाए यार, भौजी इंतजार करत होइहैं। अरे सूरज भाई, छोटका तो इंतजार करत होइहैं तुहार गिफ्टिया का। अरे यार चला लेके चला जाए, लेकिन एक बात बताई। हाँ। यार पैसे नहीं ना हमरे पास। साले, अबे अम्मा तो कंजूस यहाँ है। अब बाबूजी थोड़ा अपने साले जानत है, वो लुंगी पैसा यहिया ऐसे करके रखा थी। तू का साले का करे का है, बाबूजी जान ना पावे, उनके पहले यही नटोया जाते मान। साले बाबूजी लुंगी में पैसा रखा थी, तो का लुंगी से निकाले का, हम बाबूजी कैसे बतियाए रहा भाई, तो तू तुरंते ऐसे हाथ डाले, ऐसे निकाल ले। और एक बात याद रखा, हाँ। अगर बाबूजी पैसा सीधे सूधे ना दिए, हाँ। तो उनका ऐसे ना मनिहैं भाई। बाप पैसा खातिर परी बार हमका तुका झुके का है। सीधा बनिया गुड़ ना दे, मुका मारे भेली दे। वाह वाह भाई, क्या बुद्धिमान है तुम। सीधी उंगली से घी नहीं निकलते ना, तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है। तो सुन बे, हाँ। अगर बाबूजी ऐसे पैसा ना दे, तो उनके खातिर टेढ़ा काम करे का है आज। चल आओ चली। चल बाबूजी से पड़ाका लेता है, आओ, पैसा लेता है यार। ए बे, चुप्पे चला, नहीं बाबू साले 1 रुपया ना दिए, जूता से मरिया जौन तू सूरज चंदा बनी यहाँ। चला, चली जाए यार। पैदा के करी जी? बाबूजी! ए, ए, तू सब क्या है बे? यहाँ आ गया, सारे अरे, हमका। अरे बाबूजी, तोहार बेटवा सूरज और चंदा बाबूजी। सूरज और चंदा? हाँ। नहीं पहचाना का बाबूजी? चल बे। हाँ। ई का बा जौन है बिटिहनी तरह सारे बनाए के आया हा? तुहन तो लिखा है, ताकि 1 साल होई गवा। 1 साल की निशानी हमार भाई रखे है दीपावली का, दीपावली पटाखा। तो तू सब दीपावली पटाखा लावा जाता है, ये तरह बन के जाबे बिटिहनी तरह हुआ लिखाए के? हाँ बाबूजी, का नाम है? सूरज चंदा। हाँ, साले जौन है, ये तो नहीं सोचा कि जौन है कि चला बाबूजी खातिर जौन है एक लोटा पानी ले चली, बाबूजी खेत में काम करता, पैसा खातिर साले हियाँ आए गए हियाँ तक। अरे बाबूजी, हमके पड़ाका लावे का है। अरे ई साले जान ले कि 1 रुपया न दे, फुटी कौड़ी न देबे सारे। अरे बाबूजी, हाँ। मान जा बाबूजी, दीपावली है बाबूजी, अम्मा कहीं बाबू चला जा, पैसा मांग लिया। अच्छा, बाबूजी से पैसा मांग लिया, बाबूजी पेड़ हिलावा कहाँ है, गिरत है। ए, बे, फुटी कौड़ी ना। बाबूजी, हम तो जानित है कहाँ पैसा छुपावा था। मतलब तू हमार भेद जानत, हम पैसा कहाँ रखी थी? हाँ बाबूजी। तो का करत बे? अरे बाबूजी, समझा साला दीपावली है बाबूजी। साले हाथ कहाँ लगावत है? क्या बात है बाबूजी, साले पैसा। छोड़, छोड़ हमका, छोड़। भाग यहाँ से। अरे बाबूजी, समझा करत। अरे हम कटाई रे। बाबूजी। कटाई काट दे, कटाई। सूरज चंदा। नहीं ना, तू सब जौन है। अरे बाबूजी, पैसा अरे यार, पैसे पे तो हाथ अरे बाबूजी, जेदा ना ले बाबूजी, बाबूजी ऐसे पैसा गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद सीधे पैसा बाबूजी ना देंगे। बाबूजी पैसा, बाबूजी पैसा निकाल रे, पेली जा बाबू का। अरे सारे नंगा कइ देबे का सारे? बाबूजी, बाबूजी कलयुग जमाना चलता बाबूजी, कलयुग जमाना चलता। अरे साले। बाबूजी पैसा नहीं रखे का। अरे साले जौन है। पैसा नहीं बाबूजी। हर साले का जौन है। अरे बाबूजी, दे दे बाबूजी। 500, ज्यादा नहीं बाबूजी। साले भाग जा। चल, 5000। अरे बाबूजी, पेली, बाबूजी कटाई काट डाल। बाबूजी बाय बाय, टाटा, गुड बाय, गया, खत्म। साले जौन है, पैसा लेबे का साले कलयुग में जौन है, सारे संतान मिल गए। भगवान, ये सारे हमका बिना मारे, बिना सारे बीच बाजार में सारे नंगा करे मरिहे ना। बाप महतारी के चेते नहीं, सारे धोती का खोल डावत है सारे। अरे सारे जौन है, ऐसे अच्छा तो संतान ना मिले तो बहुत बढ़िया रहे भगवान। जा सारे, जा। तू सब याद रखबे, दीपावली आई है, बाप का नंगा कइ दिए था सारे। अरे यार, बाबूजी हमका पैसा ही नहीं दे। तो अब का करी जा भाई? कह बे, अभी का करबे तो? धान छिरोर के पैसा लावा जाई। हाँ यार, छोटका तो इंतजार करत है गिफ्ट का। हमार और तोहार मेहरारू तो यार गिफ्ट खातिर इंतजार करती हैं कि दीपावली है, दोनों जने लाके देबे करिहैं और पैसा 1 रुपया नहीं ना, तो एक काम करा जाए। हाँ। यही एक बोरिया 2000 के धान छिरोर के बेच दी जा, काम होइ जाई राजा। चला। अब बाप तो साला चूतिया है, बोले जी सारे। बोरिया खोल राजा तब। आज का सारे के घर में अगर बोला तो जूता से मारेगा, पकड़ बोरिया तो। हाँ, चलो। पकड़ बोरिया तो। छिरोर, छिरोर। हमार मेहरारू कहत है, हमार दुल्हा बड़ा कमासुत है। अरे पैसा ज्यादा कमात है ऊ। मालूम वही से शादी करबा, चाहे अम्मा मारे, चाहे बप्पा। ए बे, हाँ। धान वान छिरोर के चला बेचा जाए। हाँ बे, तोर मेहरारू वेट करत है, इंतजार करत है कि शादी तोही से करी साले, तो ज्यादा पैसा कमात है। हमार मेहरारू फोन करे रही कि हमका मिठाई लावा। हाँ। लेकिन बाबूजी पैसा ही नहीं दे। अबे एक काम तो गड़बड़ाएगा बे। हाँ। हमार मेहरारू हमसे मिठाई नहीं मंगाई। हमार मेहरारू लेकिन मंगाई थी। अरे तो तोर नाम चंदा है भाई। हमार नाम चंदा है, सबको पता है, लेकिन तोका कोनो जानते नहीं है। अरे यार, अगर वीडियो आपको पसंद आई हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करना, क्योंकि मैं आपका कमेंट जरूर पढ़ता हूँ। धन्यवाद भाइयों, अगली वीडियो में फिर मिलते हैं आपसे।